सारे लोग आ रहे हैं हमको और निरहू को पीटने के लिए। हम लोग को मार पड़ेगी। हाय हाय। ऐसे ये हैं चंचू, हौका सौका मारी हूँ। तो गाइस, यहाँ तो होती है। मतलब यही दोनों ओरी जने बाहर जाबा, एक ही ओरी। ये रे, पकड़ा बन्हावा यार। दम पकड़ लेते ना, वो बांध पकड़ लेते। ला। ये में कम है, दोनों में लकड़ी। खड़ा रहे पहले से। तुरंत इनकर एंट्री हुआ जी, मतलब ना होए के जाए। कहाँ? यही, मतलब जब हल्ला भा। पकड़ बांध के मारा जाए तब होए। हाँ, तब हुई एंट्री होए। चला भैया, मारा जाए तब तू ही उबे। हाँ, अरे, अरे, काम पहले कुछ देर मारा हमको, ओकर बाद बस करा, बस करा, का भा, का हम पहले मैटर बतावा। तब बताओ मैटर। ये प्रधान जी, ई साला लौंडा। अरे काहे मारता है बेटा मैं यार? हट जा काका, तू हट जा। ऐसने बड़े बेटों को संस्कार दीने आए हैं सर, हमारे गांव में आके। अरे का मार के जान रही है का यार? अरे जिन मारा हमरे मार जाए इनका, मार दब, और तय रे। अरे चंठू, गलती हो गई यार। जाए नहीं, जाए नहीं। पहले से लौटे बुलाए किए। जान देता चंठू बेटवा। जाए नहीं। मार, मार, निकाल, रखा दे, मार। अरे रहा गया क्या? अरे रहा हमरे बेटा। रहा यार, अरे यार, बस करा, काहे मार दे? तू जान ले, काहे का मार, मार दे? प्रधान जी, तू समझत नहीं यार। प्रधान जी, यार, काहे बिना मार डाल के पहले का बताओ? तू समझत नहीं यार। ई साल लौटे दूसरे गांव से आए के एक चीज कहना। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। काट। चलो सीन को। भैया रे, शूटिंग होता है, देखा बस तू सब ऐसे। अच्छा। देखा भाई, मामा जाता है प्रधान जी। वो मार मारा है, वो मार हो ना, मार मार ना। खाल खींच लिए। काका बाहर ब्लॉगिंग करता है भैया रे, देखा पहले कितना मजा आए यार राजा। रेडी मारा जा। अरे काहे हमरे बेटवा के मार? अरे चंटू बेटवा रहा है, जिंदा है। मैं गरीब हूँ। मैं गरीब हूँ। ज्ञान नहीं। ना, जिनका देख हम फांसी चढ़ाई दे। गजब। ठीक है, मैटरवा काहे, काहे भी तो मार डाल के तू। मैटरवा? इनका चिन्हत है? अरे इनका चिन्हते ही, इनकर बिटिया है। इनकर बिटिया है। हाँ, हाँ। एका सारे ना चिन्हत होबा। ना, एका ना चिन्हत लौटा का। कहाँ, कहाँ है गाड़ी? ई बाप हन इनकर। इनकर जावे जात रहे, एकर बाप आई। निकाल के चप्पल मारब, कई चप्पल। हाँ, और शूटिंग होता है गाइज। चले। आज पता, 75 घंटा इनकर ब्लॉग बना दिया हमने। भैया आ जाए। 4 साल 10 दिन चला। एकर बाप आया। एकर बाप आई। टेक्नोलॉजी है। क्यों रे? इनकर बेटवा है ई सार। दूसरे गांव का है सार। दूसरे गांव का है ना, धन दुनू मिली। ई सार आए के अपने गांव छिनराई करता है, कैसे रंगे हाथ पकड़े मार। क्यों रे? मार के मलपटा उज्जर कइ दिए। प्रधान जी पुलिस है। चले। प्रधान जी पुलिस है। तो हमें पता चल गया ना कि ये प्रधान है। हाँ। तो इनका एक नमस्ते कह दिए। चले। नहीं, नमस्ते। नहीं, नमस्ते। ये मारपीट। चले। चला, चालू करा। फैसला होता है। चला। अरे रे। लो, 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 लो। एका चिन्हते है? अरे हाँ, हाँ, एका चिन्हते, एकर बिटिया है। हाँ, एकर बिटिया और एका चिन्हते है? नहीं, ये लौटो ना चिन्हते, कहाँ चिन्हबा? आप चिन्हते हैं? नहीं, नहीं, अपने का लौटो ना चिन्ह, ना चिन्हबे। क्यों रे? इनका चिन्हते हैं? नहीं, ना चिन्हते ही। ई सार एकर बेटवा है। ई एकर बेटवा है, आ ये ससुर आए दूसरे गांव से। प्रेम बताओ, महाराज जी। दूसरे गांव से आइके एकरे साथे अपने गांव छिनराई करत है। रंगे हाथों पकड़े ही, इनका से आज हम, अरे रहा आज चप्पल मुंह लाल कर दे। मार, मार, बेटवा, रहा दे। ज्यादा, अरे, व्यवहार करे मतलब बा ना, आगे बढ़ा, मैं क्या मैटर सुलझा के एकदम खत्म करा एका। सुलझा, सुलझा ना, प्रधान जी पुलिस आए। देखा प्रधान जी, हमरे बेटवा से गलती होइ गई बा, माफ कर दे, हम माफ मांग। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। ना प्रधान जी, बेटवा से हमरे गलती होइ गई बा, हम तोसी माफी मांगत हई, जौन कुछ गलती करे होए, तू माफ कर दे बस प्रधान जी। माफी ओफी ना प्रधान जी, माफी ओफी ना, सीधा आए पुलिस, बस हम कुछ पुलिस? सुना, सुना, हमार बात सुना पहले, हम प्रधान हई, हम जौन कहते उसे करत जा। ठीक है, यहाँ पुलिस दरोगा यहीं पे, इनहू के बेइज्जती होए, सब ज्यादा बेइज्जती अपने गाँव होए। हाँ, प्रधान जी, सही कहा। जौन कुछ होए, लड़कियों के पापा है, लड़की के पापा है, आपस में मन पटत होए, दोनों जने के बराई की नम, एक शादी कर लेते। सही कहा था प्रधान जी, नहीं तो बात है। यही गलती करता है तू, यही गलती करता है। आज दोनों जने तो लौंडा, लड़की, सबके मन बढ़ जाए। सबके मन बढ़ जाए, नहीं कोनो दिक्कत नहीं आए। आवा, हियाँ अगर पकड़ा जाए, तो तुरंते बियाह हो जाए। यहाँ भी क्यों रे? आए ना हो कोई सोटा मारे, ना हो कोई सोटा मारे, ले जाए जेल बंद कर दे, तब गाँव लौंडा और लड़की दे रही है, तब जाए कि सब काम ना हो। बात समझ में आई? बतिया सही कहा था, एक काम करा, अच्छा रुका, हम लगावत है। ना। जब एक ना, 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 रहा चंटू के क्यों रे? पूरा समझता काका, एक बार जो गलती हो, गलती हो गया, लेकिन दोबारा खातिर सतर्क हो जाइए। प्रधान जी, बात जिन बढ़ावा। प्रधान जी, बात बढ़ावा। शांत रहा तू, बाहर निकाल तू चप्पल, तू हमारा। जब 100 पॉइंट होए तो क्यों रे? बढ़ जाते हैं। 6 पॉइंट, 10 पॉइंट, अरे, हमार संपत्ति पहले खतवा खोले से बताइए एकदम। दरोगा साहब कौन खतवा? वही जौन जीरो है। खतवा खुल गई है। चल, चल, तहीं लगा, चल। एक मिनट। हेलो दरोगा साहेब, अरे यार जल्दी आवा, हमरे गाँव लफड़ा होइ गई यार, यही बगिया में आवा। जल्दी आवा। ये ना दो चैनल आ गया। दवाई के हमको में चैनल हमका वही है। बिहान चले क्या बुलाए?